अरे निखरतै नहीं न भाई, कतने कसियाए के कड़ौर लगाए दिहिस। अरे खींचा बड़कई जिज्जी, खींचा थोड़ा जोर से। अरे रहे दिया बड़कई जिज्जी, कही त रहन कि हम चढ़ के निखारी लई, कहूँ गिर गिरा परब। रहे दियो, नीचे उतरिया, देखा हम निखारी था। तो का हमका बैलन वैलन समझे का है? हम कंडा ना निखार पउबे? अरे बड़कई जिज्जी, हमई ई कामन मइहाँ फट्ट रही, फट्ट। कहती रही बचपन मइहाँ जब हम लड़िकईपन में रहन तो खूब पेड़े पे चढ़ित रहन, खूब सब कहूँ चढ़ पाइत रहन। तो ये भला कड़ौर कंडा का या उनकी खातिन, का निकाल न लिया है? हाँ, देखा बा निकारी, देखा पूरा, अबे देखा ऊपर के जत्ती पाँति लागी पूरी निखारी लई थे, ये लग गए। बार बार का रोज रोज ना ले जा पारे छुट्टी। ओए! अरे बड़कई जिज्जी, उठाओ, उठाओ, उठाओ। यही खातिर कही त रहन कि तुम ना चढ़ा, हम चढ़ी जाए। उठा, जल्दी उठाओ। ए, देखा चढ़ गए। ए, जय श्री राम। अरे बड़कई जिज्जी, तुमसे ना होई पाई, रह दे, उधर जाओ। बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, अरे उठा बड़कई जिज्जी, ठीक तो है बड़कई जिज्जी, कहूँ चोट तो नहीं लागी माँ बड़कई जिज्जी? अरे राम हो, हमारी मारी, मुँह थूथुन टूटी गवा, का करी, कमा करी, हाँ टूटी गए, कसक उठी वे। हाँ? अरे उठाओ मंझलई जिज्जी, बड़कई जिज्जी, कहिया देखो कहीं भी ते पारी है, उठाओ मंझलई जिज्जी, हमें बहुत काम पड़ा है। बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, ए हमार बड़कई जिज्जी, उठी जा, उठी जा, अबे बहुत काम परा बड़कई जिज्जी, चली घर का। अबे तो खेते जाए के बड़कई जिज्जी, रोटी बनावे के है। उठा, उठा बड़कई जिज्जी, उठा भाई। अरे छोटका तुम आओ, कंडा वंडा नीचे धरा, तुम आओ, उठवावे बड़कई जिज्जी कहिया। अरे राम हो, आँखी वाँखी सब फूट गए दादा रे दादा। अरे राम हो। बड़की जिज्जी, ए बड़कई जिज्जी, हमार बड़कई जिज्जी, अरे उठी जाओ, अरे उठी जाओ, देखो, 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 अरे उठो, देखो, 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 ए जो लगाई, जो लगाई, ए, अरे राम, मार डारिस, मार करिया आँखी वाँखी फरवाई डारिस, अरे छोटकी का करिस, हमका उठा के फेंकी दीस ऊपर आए, अरे राम हो राम, हमार आँखी वाँखी फूट गई। हाँ? अरे बड़कई जिज्जी, तुम ऊपर कैसे के पहुँच गए हो? तुमका तबे हम उठाए त रहन, तुम दन्न से ऊपर फिर चली गए हो। अरे घुघुटाही, हमका मार डारिस, उठाए के पटक दीस, फेंक दीस ऊपर है। बताओ तो ऊपर कैसे चली गई, नीचे उतर जल्दी से। घुघुटाही कहूँ के। अब की हियाँ से उठा के जिज्जी नीचे पटक दे तो नीचे पहुँच जाई हो अच्छे से फिर। हाँ? अरे घुघुट्टा हो, का तो नीचे पटक दई। अरे हमका उठाए के सही से नीचे धरा चले। अप, अप, एक तो जिज्जी इतनी भारी हो तुम कि थोड़ा खाना कम खावा करो। Up, up. अरे हाँ जिज्जी, हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हाँ, उठा, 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 उठा। उठी तो गई। आ जाओ, आ जाओ, नीचे आ जाओ, उतर आओ। चलो जिज्जी, देखो तुमका ले आ नीचे, बढ़िया उड़ाए के फ्लाइंग की तरह, फ्लाइंग की तरह। अरे, अरे, हाँ, हाँ, आँखी में काहे हाथ लगावत है? आँखी में ना लगा। इतने तेज भाई रहा, वही में हाथ लगावत है। घुघुटाही कहूँ का। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, ना लगाओ बा जिज्जी हो। चलो चली घर का। आँखी वाँखी फूट गया, चलो हल्दी मिर्चा नून लगाई दे, चला पीसी के। हाँ? अब चलो खड़े खड़े मुँह ना निहारो हमार, चलो जल्दी। आँखी में यहाँ पट्टी दवाई लगाई चले, चलो। अरे आई दोनों के दोनों घुघुटाही जुल्फाई चली गई। अच्छा, अरे कंडा को पाती, का कहत, हमारे जुकाम है तो, कंडा को लई जाई, चली गई उठाए उठाए, कंडा नहीं लई गई। अरे बाप रे बाप, बड़कई जिज्जी, अरे ये तो मोर महाराज तो जौन है कि रत्ता में यहाँ बैठी हैं, अब कसक जावा जाए, और कौनी का रत्ता नहीं ना। अरे पिकाक भैया, अरे हटि जाओ, कहाँ रत्ता में यहाँ बैठी, हमका पंचन का जाए दियो, हमारी सासू अम्मा इंतजार करती हैं, नहीं तो फिर हमका पंचन का डांट मिली, डांट। अरे बड़कई जिज्जी, तो सुनता ही नहीं न पक्का का महाराज, बिल्कुल ले पक्का का महाराज बहिरी वहिरी है का? अरे सुनिहैं, अब्बे सब सुनिहैं पक्का का महाराज, देखा बा बढ़िया बढ़िया गाना गाए के अपने पक्का का महाराज का सुनाई था। फूल बगिया ना जाऊं मोर बोले, फूल बगिया ना जाऊं मोर बोले, हाँ, फूल बगिया ना जाऊं मोर बोले, फूल बगिया ना जाऊं मोर बोले। हमरे ससुर की ऊंची महलिया, हमरे ससुर की ऊंची अटरिया, हमरे ससुर की ऊंची अटरिया, अटरिया न जाऊ मोर बोले, अटरिया न जाऊ मोर बोले। बगिया न जाऊ मोर बोले, फूला बगिया न जाऊ मोर बोले। अरे मोर महाराज, अरे चले जाओ, रत्ता छोड़ा, हमका पंचन कहिया से जाए दियो। अरे डोले तुम्हें थोड़ा डोली मोर महाराज। अरे पीकक कहा अंग्रेजी में, पीकक बड़कई जिज्जी तो जल्दी सुनिहैं। अरे पीकक महाराज, चले जाओ, रत्ता छोड़ो, नहीं फिर नांगिन के जाए का परी। मगर नांगी को नहीं ठीक हुए, कहूँ बैठाए बैठाए लिए पीठी पे लइके उड़ी चल आए, कौनो भरोसा तो नहीं ना। हाँ बड़कई जिज्जी, देखे रहे, बचाए रहे, कहूँ उड़ी जाए तुमका लइके। अरे भगाई दीन जाए। अरे पीकक महाराज, चले जाओ, देखो अंग्रेजी में यहाँ हम पंचे बोलित, पीकक महाराज, निकल लिया हियाँ से, हम पंचन का जाए दियो। अरे बड़कई जिज्जी, ना सुनिहैं उनिहैं, चलो नांगी फांद के निकर चला जाए। एक ठैया सुनाओ जिज्जी, एक ठैया सुनाओ तो साइत भाग आए फिर। हाँ, हमका लागत गाने सुने खातिर बैठी, देखो पीकक महाराज। अरे पीकक महाराज नहीं बोलते हैं, पीकॉक बोलते हैं, पीकॉक। पहले आप लोग हमारा नाम अच्छा अच्छा लीजिए, पीकॉक। अरे बड़कई जिज्जी, जौनो हम सुनेन वह तुमहू सुने का? अरे देखे पीकक महाराज कहत ही कि पहिले हमार नाव लियो नीक नीक। ई तो बोले वाले पीकक महाराज आही। हाँ भाई, हाँ भाई, सुनेन तो हमहू कहूँ बेहोश न होइ जाई सुनि के। पहली बार जिंदगी में यहाँ सुनेन कि पीकक महाराज भी तो बोलत ही हमरी पंचन की तरह। अरे बड़कई जिज्जी, हमका लागत कौनो माया रूपी पीकॉक त नाही, जादू वादू माया रूपी से हियाँ रूप धारण करके आए हुए कऊ, औरे कऊ आही। बड़कई जिज्जी, मान लियो बात, ई पीकक महाराज त नाही। अरे हाँ, वही हमहू कही तना लागत है। अरे भैया पीकक महाराज, तुम सही सही बताओ, तुम असली में को आयु? तुम रूप धारण करके तो नहीं आए हो हियाँ हमरे कंडौरा में यहाँ बैठी हो? अरे नहीं, मैं पीकॉक महाराज हूँ, पीकॉक। चला बड़कई जिज्जी, यह तो कनकर न होई गवा है कि ये पीकक महाराज आही। तब पीकक महाराज भैया, हमका पंचन का जाई दियो, फिर ई रत्ता काहे रोके हो? नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं, आप लोग निकल जाना। लेकिन आप लोग इतने प्यारे हो तीनों लोग, इसलिए मैं आप लोग को देखने के लिए यहाँ पे रुक गया हूँ। हाँ, तब पीकक महाराज, नीक त हइये हन हम तीनी जनी, हम तीनी जनी देवरानी जेठानी आहिन। ई हमरी बड़कई जिज्जी, हम बीच की मंझलई, और हमसे छोटी छोटका आही। तो इसीलिए तो मैं मिलने चला आया आप लोग से। मुझे पता है आप लोग तीनों देवरानी जिठानी हो, मुझे सब कुछ पता है। लेकिन पीकक महाराज, आपका कैसे पता सब कुछ हमरे बारे में? हाँ पीकक महाराज, आपका कैसे पता चलेगा सब कुछ? अरे, मैं यही कंडौरा में हमेशा रहता हूँ, आपके ससुर के पापा हूँ, बप्पा, पिताश्री। यही के मानिए पीकक महाराज, तुम तो हमरे ससुर के मतलब कि बप्पा ही, तो यही के माने तू भूत बन के हियाँ बैठी रहत हो। हियाँ जौन हमरे पंचन की बताई सुना करत तब तो फिर सब। हाँ बिल्कुल, आप लोग की सबकी बातें सुनता रहता हूँ। पीकक महाराज, माफ करियो हमका पंचन का जौन भूल चूल गलती, मतलब हमरे ससुर के बप्पा, जौन भूल चूक गलती हुए, माफ करियो हमका पंचन का। यहाँ अपनी सास के तो बड़ाई करी था, बुराई करी था, माफ करियो हमका। अरे नहीं, कोई बात नहीं, तुम्हारी सासू ऐसी है ही है, यानी कि मेरी बहू, वो बहुत हरामखोर थी जब तुम्हारी तरह थी तो। हाँ, यह बतिया तो सही कहे पीकक महाराज, नहीं, मतलब हमरी ससुर के बप्पा जौन है, हमरे भसुर, मतलब यह बात तुम सही कहो। अब आप हमका जाए दियो, खाना पानी काल लइके काल से आवा करबे हम पंचे तुम्हारी खातिर, अहीं रहा करो, हमार कंडौरा तका करो, और चटकीला का ध्यान दिया करो, चटकीला है एक जनी हमरे पड़ोसी में यहाँ, अब ई चटकीला आवा करे, कंडा उंडा चुरावा करे, तो उनको यहाँ चोंच मार दीन करो। ठीक है, ठीक, अब आप लोग जाओ। तो देखे बहिनी भैया हो रे, अरे हमरे ससुर के ई जौन है कि भी आही, मतलब बप्पा, तो मतलब पहले जमाने में रहे होइहैं, आ जब मर मुरा गए तो अपना जौन है कि मोर का जन्म ले लिहिन, तो हमरे कंडौरा में यहाँ कड़ौरे के पास रहत है, रखावा करत है अपन, तब अच्छी तो बात है, हमारे कंडा का रखवाली होई रे भैया बहिनी हो रे। आ चटकीला इहे चोरइहे तो कम से कम ये डांट धमक दिया है अपन, डेरइहे चटकीला। आ भैया बाबू बहिनी हो रे, आप लोग हमें वीडियो का यहाँ जरूर लाइक कर दियो और प्यारे प्यारे कमेंट कर दिन करो भैया बाबू बहिनी हो रे। और जौन हमरे नए दर्शक जुड़त हुआ, प्लीज प्लीज हमरे चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। तब तक के लिए टाटा, गुड बाय, बाय।